केकर फोन आवत है भाई? नया नंबर से, देखी बतलाई तो। नंबर जाना पहचाना लागत है, लेकिन नया नंबर है। हेलो। हेलो। हाँ भैया। एक ही ऑर्डर रहा लिखे का है। हाँ, बोला। मई में है, मई, जून, जुलाई में। अच्छा, अच्छा। मई में बारात जाए, जून में लौट के आए। अच्छा, अच्छा। जुलाई में निकासन है। ठीक, ठीक। ठीक है, का याद करे रहे हैं। ठीक है, ठीक है भैया। एकदम जान ले बम्पर ऑफर है। बस ठीक है, तैयारी करते ही वही जाने। हाँ भैया, वही तैयारी करते ही जान ले। ठीक है। हाँ, ठीक। रखा भैया। ठीक है। नमस्कार। चला देखा ना लड़कन के उठावा यार, देखा था ऑर्डर पे ऑर्डर से एकदम दिमाग खराब हो गया है। देखा उठावा फिर। हाँ यार भैया, इन्हें उठावा तो। हाँ, देखा मारा तो दू लात। सारे कब से बोला रहा है ये। उठ रे, चल। क्या है वो? चल। बस परेशान करे यार। चल। बस परेशान कर दिया। चल। अरे यार, तो दादा। इनका देखा। चल। अरे यार, उठा जा यार, देखा था हुआ ऑर्डर है। वो तब यार सोए रह देता है, ये जगह आता है। अबे सोते हैं। अरे का करी? तब कमाई चुकी यार रुपया। अरे ये देखा था, मौके पर ऑर्डर मिल गया है। उठा यार, उठा यार, उठा। खटियो पलट, खटियो पलट था भाई, उठी। वहाँ नगद तेरा सही हो गया, खटियो पलटी। हुआँ एकदम देखा था, नगद रुपया मिले वाली बाटे, तू सबे सारे ये सोवत हा। चला। बैटरी उटरी लेके आया हो? हाँ यार, ई का वाले? हाँ, लेके आया। ई का बाटे? एक बैटरी का आते ही बड़का ही बैटरी। एक बजाउबे। जेसी बजाउबे। ये बाजे। एसी बाजे? बाजे। जनरेटरवा? आवत बा जनरेटरवा, फोन करे रहे। चला, ओला ले उठा ले गाड़ी तो, चला। हाँ, चला। चला। चला, सूरज। चला, उठावा। चला। ऑर्डरवा कहाँ चले का है? अरे, ये प्रतापगढ़ चले के बाटे। कहाँ चले के बा? अरे, प्रतापगढ़ चले के बा। और जौन है, ऑर्डरवा कब बा? ऑर्डरवा ये मई और जून के है और जुलाई का है। बड़ा लंबा है। हाँ, 3 महीने का है। अच्छा। हाँ, बढ़िया, इमने सब बोरी बिस्तरा बांध के चला है। हाँ। चलो, ठीक है। तो यह 3 महीना का ऑर्डर बा, मई है, जून है, जुलाई है। चलो, तो ठीक है, हाँ। वहीं फिर टिकान डाले के पड़े 3 मई में बारात जाए और जून में लौट के आए। ओकरे बाद जौन है तेरही, ओ, बरही है, मतलब निकासन है। हाँ, हाँ। अच्छा। हाँ। चलो, ठीक। उतर के ना चल सकता है, यहीं पाथर के मेड़ है, पहले चला जाता। करी यार? चला उतर। हेलो, हाँ, का बा? अच्छा, अच्छा, हम आवत है। ठीक बा, ठीक बा। ए भैया, हम जात है घरे हो। का भवा? अरे, घरे से फोन आए रहन। का भवा? अरे, अब आइत तो बताइत बा। अरे, बतौबे का भवा? अरे, उ मलवा भाग गा हमार। ए, तोर कान कैसे मेहरारू लेके आवत है यार तू? चला, अरे, हम जाई। जा, जा, चला, जा। ठीक है। एक मना ये दूसर गिन लेब और का। No, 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 no. कितने का ऑर्डरवा लीना भैया? ये 1500 की ली नहीं। अरे तो मन का बचे का आए? अब का करी यार, व्यवहार में बाटे, का करी भाई? व्यवहार में है, तू व्यवहार में बजाया, हमारे से एक मजदूरी दे दे बस 500-500। हाँ, देखा, व्यवहार है तगड़ा, यह बिना जौन है ना, ऑर्डर जौन है, लिखाए ली नहीं। और साथ के मजदूरी अपने जेबी से दे दे, घबरा जिन। और नचनिया कहाँ गए? अब नचनिया देखा, ओकर मेहरारू चली गया है नैहरे, हाँ। वहीं गा है। अब हुआं से लौटे, दोनों परानी में झगड़ा होइन गया बाटे। चला ठीक है। हाँ। तो जौन है ना, हाँ। अब नचनिया बिना अगर कहीं है तो ऊ व्यवस्था करे के पड़े। चला ठीक है। हाँ, लेकिन अब की नचनिया का ऑर्डर मतलब अब 5000 रुपया हो के चाहिए। बंद कर हिंदी गाना, भोजपुरी बजाओ। कहो, बैटरिया छटकी है, तरवा एकर, कैसे बाजत है गनवा? अरे हाँ यार। कहत रहे एक बड़की बैटरी ले ले। एकर तेज बजा देबे, ई सब उड़ जाए, जानता है कि नहीं आ जाए, तेज बजा देबे। अब बजाउबे नहीं करत, चला। हाँ, अच्छा, चला। हम ढोल बजावत चलते ही बस। हाँ। ना उधर ये बैटरी हो। हिंदी। ए, रुको, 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 फोन आ गया। केकर फोनवा है? फोनवा है, अरे। अरे, कहाँ से जानता है, यहाँ कोनो मेहरारू के फोन आया? अरे, हम जाने मेहरारू। नहीं, घर मालिक के फोन आया। रुको, फिर हम मुते। हाँ, हाँ। कोई सुना, मुते जिन जा। लेकिन मुते जाता, जल्दी आया मुत के। मैं कहा दिहाड़ी काट ले। हाँ भैया। हाँ, हेलो। हाँ। का भा? अरे हम जौन हमरे सथवा बजनिवा रहा ना, ओका हम कहत रहे मुते जिन। अरे यार, हम मुते रुक गए रहे। अरे नहीं, आप काम ना कहत रहे। ठीक है, मुत ली फिर। हाँ। ठीक है। हाँ, तो कहा था बजनियो लइके, उ नचनियो लइके आवत है? नहीं, नचनिया तो ना आ पाए। अब काहे का पैसा लै ली ना पूरा? अरे तो लेकिन जौन है नचनिया के मजबूरी बा ना, आप तो हमका कह रहा है जौन है 1500 रुपया हम लइके आओ करके। हाँ तो हम आता है 1500 में बात भरे ना। हाँ। और बताया तो और दे दे। अरे तो ठीक है, लेकिन मनइयो तो उतना लिया जाई भैया। तब कैसे होए बतावा? अब कैसे बताई का, अब हियाँ जानता है, नचनिया तो बा ना, नचनिया चला गा है अपने ससुरारी में। तब ओका तुहिन जुगाड़ करा जाने। हाँ। 5000 और लागे नचनिया के बुलावत। और का? ओकर साया, ब्लाउज, धोती। हेलो। हाँ, बोला। तो कैसे करी भैया? कैसे का, जुगाड़ करके लेके आवा। सीधा सीधा बोल नहीं पाता, 5000 तो जुगाड़ जौन है ना, हाँ। अबहीं तत्काल में न होइ पाए, ओके मेहरारू चली गए नैहरे, नचनिया के साड़ी साया ब्लाउज खरीदे बिना हमका 5000 रुपया लागे। तो लइके आवत, हम पैसो देत हई ना, घर आउबे तू। ओके मेहरारू नैहरे चली गए बा ना, नचनिया के कपड़वा अलग से खरीदे के पड़े हमका। अरे यार, कहा तो हम 5000 देत हई, तू लइके आवा। हाँ, तो का कहता मालिक? अरे हम कहत हई लइके आउबे ना। अब कहा तो गाना बंद करना। अरे साले दिमाग खराब है आज तो मालिक के। हाँ। अरे पहले हमार बात सुना यार। बोला। अब बता किनार लइके। अब भैया नचनिया तमाई मिल ना पाए। तो हम सबे नचनियो ना मिला है, आई फिर? नाही आवा ना, तुरंत तू सबे लौट जा। काहे? नहीं तब हियाँ आउबे त बहुत मार खात जाबे। अब हम चलते दूसर नचनिया बजनिया कैले। ता सब एक रोज नौटंकिन रहत है। बताए एक महीना पहिले से ही बरे। हमरे खियाँ बियाह पड़ा बाटे, फिर लौट के आए एक महीना बाद, फिर निकासन होए। मई, जून में जुलाई निकासन है। वो तो आप 1500 रुपया दे रहा है। अरे तो 1500 तो बात भरे यार। अब हमार मूड ना खराब कर, निकल ले तू सबे, रास्ते भाग ले। चला ठीक है भाई। तो अब लौट जाए। अरे अब जानता है ना नुकसान हो गया यार, गाड़ी मोड़ा, चला जा घरे भाई। चला, चला। चला। हाँ। और का कर जा। चला। एमू कहाँ के ले चला जाता? एमू रहा है। या नहीं कहन भैया, मालिक कहन चला हमारे घरे यार। हाँ, हाँ। अरे ऑर्डर कैंसिल हो गया यार, अगले मनई का ऑर्डर चाहे बुजुर्ग कैंसिल हो चाहे ना, हमारे से दिहाड़ी मिले के चाहिए बस। और का, और का? चाहे जहाँ जाए, चाहे घरे से लाके जाए। चला ठीक है, मिले सबसे मिले भैया। चलो। यहाँ बुजुर्ग का ऑर्डर कैंसिल हो गया तो ओकर बजावे में बजावे अरे यार, लगा। का करी, ऑर्डर कैंसिल हो गया तो हम का कर सके भाई? यहाँ घरे खाना बनवा रहे, हम कह जाती ऑर्डर हुआ पनीर उनीर खावे। अरे पनीर खाए के तो हम सोचे रहे, लेकिन जब ऑर्डर कैंसिल हो गया का करी? अब दिहाड़ी तो कस का देख पर कितना दिन बाद पनीर मिली रही, हम सोचे 250-250 ग्राम पर दिन पनीर खावे। अब हम सोचे रहे। तू तो जरूर सोच, पता नहीं कैसे ऑर्डर लिखा। दिहाड़ी ले है, अनोख ले। दिहाड़ी ले, बस हमसे कुछ ना जानी। और का। ना जान तो पहले ऊपर आ जाए। जाना मास्टर। हाँ। कल हमार सब जने के दिहाड़ी सबेरे तक मिल जाए के चाहिए। अरे यार, अब तो लगनियो कैंसिल हो गया यार, भले हम ना जाए, इतना ही जितना ढोल, मजीरा, डग्गा, डुग्गी, यह सब उठा ले जावे। लेकिन अब यार का करी, का हम जानते सरवा ऑर्डर कैंसिल कुछ ना जानी, हम कुछ ना जानी बस। तब यहाँ डग्गा डुग्गी बचे ना, अगर ना जाए सबेरे तक तो। चला ठीक है भाई, एडजस्ट करब। कहो कुछ मऊ डग्गा देवे कि नहीं? अरे यार, स्पीकर तू ले ले हा का? मऊ उठा लग जाबे कर, मशीन मशीन हमर मशीन रखी है।